अरे ये झिनकू क अम्मा, केतना टाइम लागी? एतने देर मा तो मनई अयोध्या और फैजाबाद से लौटि आवत है। तोहार तो जैसे ट्रेन छूटा जात है। अरे इहो कौनो बात हुए, हम्मे तैयार कइ दिहु, अपना तैयारे नहीं भइउ, 5 घंटा तुहें लागत है। रुक जाओ, बस आइ गएन, 2 मिनट और लागी। अरे थोड़े ठीक से बैठो, चौराहा पे के जाए के, मनई काव कहिए। अच्छा ठीक है। देखा है पहली बार स्कूटर पे भैंसा सवार। अरे वाह भाई वाह, दिल जीत लियो। छुट्टा ना है, नहीं 5 रुपया तुहें तुरंतइ दइ देतेन। अरे शुक्र मनाओ कि हम लाठी नाहीं लिए हन, नहीं तो इनके मुँहा में जुरतइ खोंस देतेन। झिनकुआ क अम्मा, चाहे जौन कहो, लेकिन गाना बहुते बढ़िया गाइस है। लेकिन एतना काहे गुस्सात हू ओकरे ऊपरा झिनकुआ क अम्मा? अरे उ दहिजरे पूत हमही का देख के गाइस, हम नाहीं जानित है। दहिजरे पुतऊ को उनके खटिया निकरे, उनके भगवती माई हेंगाय लइ जाए। ए हाँ, भाग हो झिनकू क अम्मा, हम तो समझी नहीं पाइन सारे के गनवे। देखो झिनकू क अम्मा, एक बात कहित है, बुरा ना मान्यू। का बा झिनकू के बप्पा? देखो भाई, करकच वरकच किहे रह्यू, यही के नाते हम लइ चलित है, नहीं तो हम्मे ससुरारी जाए में बहुत अच्छा नहीं लागत है। काहे झिनकू के बप्पा, पहले यह कहत रहो, हमार मना कहत है यहीं रह जाई, हमार जियरा कहत है यहीं रही। अब तुहें का बा, काहे ऐसन कहत हो? जब पहले नवा नवा बियाह होत है तो ससुरारी में बहुत मन लागत है। जब कुछ दिन बीत जात है, जब ससुरार में इज्जत घटे लागत है और जब ससुरार वाले काम करावे लागत हैं, तब ससुरारी जाए के मन नाई कहत है। अगली बार जब गए रहेन तो तोहार भाई हमसे 4 बीघा धान कटवाए रहा। अरे तो एक हफ्ता टिका नाई रहो, वतना खाए नाई लिहे होई। जौने बुद्धि विचार के उहे हैं ससुरे, वही बुद्धि विचार के तुहू हयू। एक हफ्ता खत्ती मान लिया हम ससुररिये चला गएन, तो का मने ओन्ने धनवे कटवावे के चाही? तो का भे, काम किहे कहूँ जांगर नाई घट जात है। और हुआँ बैठ के खात हो तो वह फ्री नाई आवत है, तो जितना खायो उतना किहो। तोहरन से का बताई भैया बाबू लोग, इहे मना कहत है ना कि लइ चली स्कूटरवा कहूँ पेड़े में लड़ाई दी, बस मोटकी मरि जाए। लेकिन का करी, लड़ाई देबे तो अगवा हमही हन, अगवा हमही मरबे। तुम्ही ने मेरी जिंदगी खराब की है। और गड़िया बहुत हिसाब किताब से चलाओ झिनकू के बप्पा, नहीं तो जौन बचा खुचा है ना, वका अब हम खराब कर देब। यही घर ही बैठ के धसत है, इनके मना ई नाई कहत है कि चली बम्बई कलकत्ता कहूँ कमाई धमाई और बढ़िया बुलेट अपाची लइके आई, वही से आपन चली। ये सुखे भैया भले मानुस है कि जौन है मांगे पहिन स्कूटर दे देत हैं आपन, नहीं तो मंगनी तो साइकिल ना पाओ पूरे गांव भरे महिया। हमरे मोटरसाइकिल ना है तो वमहा हमार गलती है? पूरे गांव भरे मनई लोग के गाड़ी है और हमही खाली पैदल चलित हन। ससुरार वाले हमरे साथे गद्दारी किहिन, नाइंसाफी किहिन। ससुरार वाले हमरे साथे एतना बड़ा धोखा किहिन कि जौने के कौनो जवाब नाई है। कबो कबो तो यह मना कहत है, होइ जाई बागी और लइ ली बंदूक और चली एक ओर से सारे लोग का कुल दाग दी और चला जाई जेल। बियाह तय होत रहा तो कहिन नहा कि हम हीरो गाड़ी देबे, तो हम तो साला सोची कि हीरो होंडा मोटरसाइकिल मिली। तो बादिम पता चला ससुरे हम्मे जौन है हीरो साइकिल दइ दिहिन, और साइकिलियो दिहिन नहा तो उहो पेंट वेंट कराए के पुरान धुरान साइकिल दइ दिहिन नहा। और उ सालो भर नाई चला, कुल टूट टाट के किनारे होइ गए। और माड़ो हिलवाई, कहिन हम्मे लाठी देबे, तो हम कहेन कि भैया हमरे बस के नाई है, हम्मे बकस दियो, कौनो गलती भय हुए तो माफ कर दियो, जौन लिहे दिहे हो उहो लइ लियो, लेकिन माफ करो भैया, हम्मे लाठी नाई चाही। उ तो बहुत बाद में पता चला, एक हफ्ता शादी के बाद पता चला लाठी इनके भैंसिया के नाम है। अरे भैया लोग, बहुत बड़ी गलती भय, चूक गएन हम। हमहू सोचे रहेन कि शादी बियाह हुई तो फोर व्हीलर एक ठो स्कॉर्पियो पाइब और 4-6 लाख रुपया जौन है कैश पाइब, बढ़िया अपन आराम से जिंदगी कट जाई। झिनकू के बप्पा, कुल गलतियाँ हमरे घरा वालन के नाई है, तोहरे बप्पो का है। जब हमरे बप्पा तोहरे हियाँ गए तोहार खेत देखे तो तोहार बप्पा कहिन कि ई खेत देखो, जहाँ तक तोहार निगाह जात है कुल खेत अपने हुए। उ तो बाद में पता लागा, जब शादी बियाह होइ गए तो का पता लागत है कि तोहरे 2 बीघा खेत है और वहू महियन चार हिस्सा होत है, तोहरे चार भाई हो। और तुहें बताइन ना कि तू बम्बई महियन ठोकेदारी करत हो। ठोकेदारी नाही, ठेकेदारी। हाँ, हाँ, ठेकेदारी। और जैसे बियाह तोहार भय और तू घर से हिलते ही नाई हो, घर ही धसा रहत हो, तो बताओ केहू के कौन गलती है? अरे तो झिनकू क अम्मा, हम छोट मोट ठेका से स्टार्ट किहन। हम एक मिला के चार मंजिला घर बनावे के ठेका लइ लिहन 20 लाख पा। अब वमहा हम सोचेन कम से कम वमहा 15-16 लाख तो बचाई लेबे। बस साला यक्के 10 के मसाला बनाएन, एक तसला सिरमिट और 10 तसला बालू। बस साला जैसे पता लागा कि मकान बन के तैयार बे और वही बिचवा में भूकंपो आवा। बस वही भूकंपवा महियन कुल घरा गिर गए और साला कुल घरहू के धन पैरा होई गए। कौनो हिसाब से बम्बई से जीव लुकवाए के भागेन, हम सही सलामत हन, यह तोहरे लिए बहुत धन्य की बात है। हम जौन सही सलामत हन, तोहरे लिए बहुत सौभाग्य के बात है। और नहीं तो कहूँ ससुरे हम्मे कहूँ पकड़ पौते ना, तो सारे हम्मे मारिन डरते, छोड़ते नाई झिनकू के अम्मा। अरे तो सोचो कि एक्के दाइन करोड़पति होइ जाई, तब का होई? हाँ झिनकू क अम्मा, हमहू सोचेन कि एक्के दाइन 10-15 लाख रुपया कमाई ली और चली घरे। और नवा नवा बियाह बैरा के जिंदगी भर बम्बई दिल्ली काटी, यहीं आपन कौनो बिजनेस चालू कइ लेतेन, जिंदगी भर बम्बई का ठिकाना नाई है। लेकिन आपन सोचा कहाँ होत है, वस तो बहुत कुछ सोचे रहेन हम। सोचे रहेन कि हम जौन पैदरे चलित हन, हमरे ससुररिया वालन का नाई देख जाई, दइ दीहें एक ठो मोटरसाइकिल वोटरसाइकिल। लेकिन कहाँ सारेन के, उन्हन के खुदई नहीं पूर परत है, तो हम्मे कहाँ से दीहें, उन्हन के खुदई जब नाई आटत है। झिनकू के बप्पा, हमरे घर वालन का गरियायो ना, नहीं तो फिर जान लिहो। बस हमही खाली तू हड़कावे के जानत हियो, हमही खाली धमकावत हियो। अपने घरा वालन का नाई धमकावत हियो कि दूसरे का मोटरसाइकिल मंगनी मांग के लावत हैं, इतना बेइज्जती होत है। ई नाई सोचत हियो कि दइ दे कौनो मोटरसाइकिलिया दइ दे, हीरो होंडा स्प्लेंडरवे दइ दे। मोटरसाइकिल अब तक वह सब तुम्हें दे दिए होते हैं, लेकिन सुखे वाली मोटरसाइकिलिया मांग के जात हो ससुररिया ना, तब कहत रहो कि इहे खरीदे हन। और पिछली बरिया जब छेदी काका वाला मोटरसाइकिलिया मांग के लेके गए रहो, तब कहे रहो कि अब से ई खरीदे हन। इतना लंबी लंबी छोड़त हो तो बताओ वह सबके कौन गलती है? इतना लंबा लंबा उन सबके समनवा छोड़े हो तो वह सब का जाने कि एक ठो टूटहा साइकिलियो नाई तोहरे आटत है। मंगनी मांग मांग मोटरसाइकिल लेके जात हो, वह लेके जात हो तो कहत हो कि इहे खरीदे हन। और कहूँ हम अपने छोटके भैया से कह दिहन ना कि मोटरसाइकिल खत्ती हमें ताना मारत है, तो वह तोहार कुल कुल करम कह दिहे। चलो वहीं कह दे, तब देखो तोहार कुल कसर निकाल लिहे वहीं। हे झिनकू क अम्मा हे, पुरानी बात पर सब मिट्टी डालो और ये देखो पहुँच गयो, अब बिल्कुल बात भुलाए जाओ। हे झिनकू क अम्मा, कौनो गलती भय होई तो हमें माफ कियो। गुस्सा में तुम्हें अगर हम कुछ बोल दिए होई, ओकरे लिए जान लो कि हम क्षमा प्रार्थी हन। कुछ अंड बंड तुम्हें बोले होई तो ओकरे लिए झिनकू क अम्मा हमें माफ कर दियो। वह कुछ ना बताई झिनकू क अम्मा अपने हियाँ। ठीक है, जब इतने डरात हो तो बतिया आवत हो तो काहे इतनी बड़ी बड़ी हाँके लागत हो? इहो दिना सोच ले चाही ना कि कहित हन तो बदिया में कौन हाल होई। बदवा महिया हाथ गोड़ आखिर जोड़त हो। अरे झिनकू क अम्मा, का भय, उसमें भी एक महानता है, उसमें एक बड़प्पन है। जो दुश्मन को वार से नहीं प्यार से मार दिया करते हैं, वही विचार के हम भी हैं। हाँ तो भैया, हम पहुँच गए हैं अपने ससुरारी, और आपो अपने ससुरारी जाए के एंजॉय लियो।